ई का करत है? कहाँ का करत ही बाबू? ई का करत है? का करत ही हम? बीड़ी भी पियत है या? अरे बाबू, बीड़ी ना पियत है, कोहिरा पड़त हुआ है, तोका देखात है धुआं धुआं। नहीं, कोहरे बीड़ी पीता, कोहरे था। बाबू, बीड़ी ना पियत ही। खिचड़ी के लेके जाए? खिचड़ी बनाया है बाबू। बनाई। कौन खिचड़ी बनाया है? उड़द मूंगी बनाया है कि नाहीं? चाउरे का कहते, चाउरे कहते। तो कौन खिचड़ी बनाया है? चाउरे का। चाउरे का है? हाँ। कहाँ ले जाए का है? बुआ किहाँ। बुआ किहाँ? हाँ। चलो ठीक है, चलता ही। जा देख हमार रात में। नटवर, नटवरा, कहाँ चले गए सुबह सवेरे? खिचड़ी लेके जात बा, कहाँ चले गए सुबह सवेरे? बहुत तगड़ा अमल लगा है, बीड़ी पी ली, नहीं बाबू आ जाइए। अरे राम, ठंडी है, बीड़ी पी ला और निकल ला। अरे जल रे। ई का करत है? कहाँ का करत ही बाबू? ई का करत है? का करत ही हम? बीड़ी भी पियत है या? अरे बाबू, बीड़ी ना पियत है, कोहिरा पड़त हुआ है, तोका देखात है धुआं धुआं। नहीं, कोहरे बीड़ी पीता, कोहरे था। बाबू, बीड़ी ना पियत ही। खिचड़ी के लेके जाए? खिचड़ी बनाया है बाबू। बनाई। कौन खिचड़ी बनाया है? उड़द मूंगी बनाया है कि नाहीं? चाउरे का कहते, चाउरे कहते। तो कौन खिचड़ी बनाया है? चाउरे का। चाउरे का है? हाँ। कहाँ ले जाए का है? बुआ किहाँ। बुआ किहाँ? हाँ। चलो ठीक है, चलता ही। जा देख हमार रात ही। पता ना का इतना वजन भर दे यहाँ, इतना वजन लागत है, एमे जैसे ईंटा पत्थर भर दे। अरे राम, उठ, उठ। पता ना का इनके बहिनी और इनके अटे, दौरी हम ठंड खिचड़ी लेके कसम। वह देखा कि सरवा आधा बोरिया भियाना बेचे रहन, आधा आजो लेके जात है। ई घरा सार नाश करो मैया। का ठीक है, हम छेड़ी जिया ले ही, या ठंडी तो हमार जीव भी आ गया, भूसा खरीद खरीद। जितने के बिकी है ना, ओसी ज्यादा तनका हम भूसा चपा देत ही। उनका बुझनी जाती, सबका हटा देबे, कौन रखबे हम। बहुत तगड़ पेशाब लग गा है, थोड़ा हल्का हो ली, तो के बाद हम जाइए। तू कहाँ गिरत यहाँ? तोहरे मुताह लग गा है का? अरे थोड़ा हमका हल्का हो दे, तो के बाद तोका ऊपरी फिर। चला तोका पहले उठा दे, तो के बाद तब चली। अरे राम। अरे, अरे, कितना भारी है। रुका, हम हल्का हो ले, तो के बाद तोका पेशाब करवाई, ठीक है? रुका रहा। चली, अब बकरी कुछ खिया पिया दे ले ही, मैं और काम देख ले, तो देखी गा। अरे, ई केकर साइकिल जंगलवा में खड़ी है? एमा बहुत माल ओल दिखाता है, देखी का हुआ है एमा। अरे, एमा तो यार, चावल और गेहूं भरा है, एमा 1 कुंटल भूसा खरीद ले पाए। चल तही लेके भागी। एकर रख दे, नहीं तो यार, जे देखे का कहे। ठीक है, ले भाग ले जाओ तो देखे ना। बहुत तगड़ा मुताह लाग रहे से। यह मुतास कैले है, बहुत हल्का हो गई। का हो रानी, बहुत गिरे पड़त हूँ। तुहूँ मुतबू कि चलबू तुहूँ? अब गिरू परू जिन, अब चली जा, ठीक है, चला, गिरू जिन आबे। खिचड़ी लग पहुँच गए, सबेरे से परेशान है इतना देर से, अबहीं का पहुँचे, दोपहर हो गया साले का। इतना सबेरे निकला निकला, अबहीं पहुँचे। का हो भैया, के वहाँ हो? ए भैया या। आहा, एकदम बकचोन्हरे का बे। हम हियाँ बैठे है, तुम का घर में झाँकत है, हियाँ ना देख पावत है। आवत है भैया, हम ध्यान ना दे, आवत है। जय राम भैया। जय राम, जय राम। और भैया? और ठीक है। का हाल चाल है? ठीक बा, हम यहाँ बैठे है, तुम का चौधियारी से झाँकत है। अरे यार भैया, खिचड़ी लेके आए ही, घरे में लेके आई का, खेते में जाए पहुँचे का, बतावत है? अरे खेते में पहुँचावा चाहे गड़ही में फेंक दे, हम एहू बैठे है तो हमका पहले देखबे, पहले घरे में झाँकबे। या भैया, हम तोका देखे ना यार। चलो। काहे के बोलता है? चलो ठीक है, और का हाल चाल है घरे के? एकदम ठीक है भैया। अम्मा बाबू रे भले यहाँ? हाँ, एकदम भले यहाँ। चला, कब निकले हा? अरे हो गए 1 घंटा निकले हमका। 15 मिनट का रास्ता बा, तू 1 घंटा का करत रहा है? अरे यार भैया, हम कभो आए ना यही, घर दुआर देखे ना ही, तो कहाँ पहुँच पाउब जल्दी हम? अरे यार, जब से शादी बियाह भा, तू कबो आई ना है? नाही, कबो ना आई। चला ठीक है, अउबो जिन करे। काहे का? अरे जब कबो आई ना है, तो का करबे आई के? अरे अब आ गया ही, अब कबो कभार चला आवा करब ना। चला ठीक है, और सब भले यहाँ? हाँ, बढ़िया है। कहो भाई करा। हाँ। तो ये लकड़ी उकड़ी ना यहाँ का, ये कंडीशन का यहाँ? बा हो। बाटे? और लावत ही यार मर्दे। हाँ, लेके आवत हो। लावत ही यार। इतना ठंडी है, लकड़ी कोई बाजे ना यहाँ, ये कंडीशन का पड़े यहाँ। हाँ, यह लकड़ी बा या कुल्हरा बा? का या भाई करा, का कुल्हरा में कर देता तू? आए तुहिन तो मांगे यहाँ लकड़ी उकड़ी ना बा का, ये कुल्हरा दीन है, लकड़ी दीन है, चीरा ससुरी कहीं की। अरे यार भाई करा यार, लकड़ी तोका इस नहीं मंगा चीरे खातिर ना आए ही। हम तोका दे लकड़ी लाए के बारा हिया, लकड़ी चीरब ना हम, ठीक है? आए का कहो तू अपने घरे लकड़ी ना चीरे हा का? अरे यार भाई हम लकड़ी चीरे बात ठीक है, हम का तोहरे खिया लकड़ी चीर का बता, बता। आए तोहार बिटिया बहन घरे में लइया के करे हा लकड़ी चीर दे बत का पानी में चला जाबे का? तुहिन चीरा, हम लकड़ी को चीरब ना, जानता कि ना? हाँ, तू अपने घरे के बड़ा नवाब तुर्रम खान हा, पता बा हमका। का भवा? ओनहु तुर्रम खाने बन के आ रहे हैं, ये तुर्रम खान। ऐसे काहे बोलत हा? और का? ऐसे बोले नहीं चाहिए, ठीक है? तो अगर मान लो तोका कहीं दे रहे तोका उठाए कुल्हरा लग जाए के चाही, चीर दे के चाही। एक काम कर ले, तू कुल्हरा ला, अपन लकड़ा उकड़ा चीरा, ठीक है? लकड़ी ना है चीरे क्या? तो का कहे यहाँ कि हम कुछ आए ना, लकड़ी ना बा का, लकड़ी ना अरे कुछ बात पे हो कि इतना ठंडी है, बारह लहकावे का। लावत है पानी पिया, तोहार से मेहमान आई जइहें तो बस होइ चुकी है। ना ठीक है, जा पानी फिर लेके आ, पी ली, हम जाए फिर घरे का करे क्या है। हाँ। अरे यार, इतना देर हुई, पानी लाओ, पानी लावेगा, किनारा खोद के पानी लावेगा है। वो तो पानी पिया लगा है, इतना ठंडी है। अरे, तोहका हियाँ चैत बैसाख दोपहरिया लपकी है, ले। का हो भाई करा? हाँ। तो एक ये बिस्कुट है, पानी पिए का हो? का क्या? अरे यार, बिस्कुट है, पानी पिए खाली का तोहरे खिया? धर से, धर। काहे रखवा ले हा? तोरे यहाँ का हुआ काजू कतरी मिला था का? और का भाई करा यार, हम कहे बर्फी उर्फी पानी पियो बिया, तू तो यार ये बिस्कुट लेके पानी पियावे ला यार। बर्फी उर्फी ले है ते रसगुल्ला ला दिए बे। अरे यार भैया, रसगुल्ला ले तो ज्यादा अच्छा रहा पानी पिए में। जाए तो देखी तो कौन रसगुल्ला देत है। वह तीसरे साल के करीबा गुड़ गुड़ टर्रा पकड़ाई देबे। यहाँ लड्डू हेरे आया है, यहाँ रसगुल्ला हेरे आया है। बिस्कुट वाला गुड़ा सही है। ये पानी पी ले और देश भर कानूनी ना करा। अरे बिस्कुट खा ली फिर। अब दिमाग ना खराब कर, वो पी ला बिस्कुट, अब ना मिले। अरे यार भाई करा, बहुत पानी ठंडा है, ये फ्रिज पानी अटे का हो? एक काम करा, हाँ। एका जाके गरम करके ले तो पानी पी ली, मजा आ जाए। अपना हियाँ खौलाए के पानी पियत रहे, हाँ, खौलाए के ले आई। हाँ भाई, तब तो ज्यादा अच्छा रहा है। ले खौलाए आवा है भैया। देश भर एक नाटक नौटंकी ना करा, तू पी चुका है पानी, तोहरे पिए के पानी है, तू हाथ गर्जू। काहे का भैया? समझा? का तू भर के लेके आया है? अरे यार भैया, उन्हें बाबू भरे रहे ने यार, ढोड़ी हो गया, तिलवा हो गया, लाई हो गया, नमकीन हो गया, ये सब भरे हुए हैं बाबू हमारे। तो उहे खोल के ले आके देते, तो हम खाए ले, तू खाए ले, हमहू खाए ले। चला ठीक है भाई, करा। ठीक है? देखा ही गठरी रखा है। हाँ, खोला तो ही। हाँ, खोला तो। बहुत ठंडी है। का सारे? हाँ भाई करा। ई है यार, ई है यार, तो तोहार लड़ुआ ढूंढी। का भाई हाँ? करा? तू सारे हम सब भैंस बरधाई, तू इहाँ लइया भूसा भर के। अरे यार भाई करा, हम कहे बाबू लेड़ुआ उड़ुआ सब भरे यहाँ, ई का हमें आए है हो? हम जानी तो तू सारे बहुत बड़ा बचपने से कंजर रहा, तू सारे बेच डाए होवे तू। हम इस काम ना करते हैं भैया, झूठ ना बोले चाहिए। आज दे दे हम अपने नानी के चबाए, जेका लइया बियाह करे है, दे दे नहीं भूसा खाए को। भूसा खाए वाली चीज ना हटाए, हमका का पता का है का ना है, इन्हें बाबू भरे रहन है। लइके आया तू सरऊ, तू जनबे को का हम जाना। हम ना देखे का भरे हैं का ना है, बाबू भरे ने, ठीक है। बाबू भरे ने, पोरा भरे ने। एक काम करा, तू दिमाग खराब ना करा, तू चंट आदमी है बहुत नरकरी से, ये निकल ला तू। ए भाई करा यार, अच्छा बिस्कुट खाए पानी पी ली तो जाई। बिस्कुटवा ना, ये जुतवा भाई खिया देबे, ये खा के चला जाए यार। काहे कि यार मारा दौड़ता है यार। कहाँ से कंजर रिश्तेदार होन के ना चाही, बतावा ले, ये खिचड़ी लेके यहाँ सरो भूसा तोरे सरम ना लागत रच्चो। यार भाई, हम ना देखे यार, में का भरा का ना, तू बोलत हा उल्टा सीधा। जा वहीं घरे बोला हुए अपने, जा। ठीक है, हम जा। चला, हाँ, जा, ठीक है, निकला। जा हम। जौने चक्कर में, अब आज बात खान पर जौने चक्कर तो हाँ सर, कुकुरे की जरूरत ही ना आवा। बतावा ले सरो, यहाँ भूसा लइया के दे, यहाँ भूसा लइया खिचड़ी, खिचड़ी लगाए यहाँ। ले पार्ले बिस्कुट तोका हम देब, कुछ ना देब। आज के बाद तू हियाँ झाँक ना पड़े, तोका हम बताई थी।